काहे भागत बा भाई? अरे काहे डंडवा दिखावत है यार, तभी भागत बाटे। हाँ बहू, किस मुँह लटकाई बैठे हैं? अरे बताओ बे, कुछ काम है? का बताई यार, सवेरे से हम बिना खाए पिए गए स्कूल, बिना खाए चला गए हम ट्यूशन, और चला गए वहीं पढ़ाई, पढ़ के आए, हम खाना मांगत रहे भौजी से, खाना ना दिए हमें। अरे काव कहें तोर भौजी, हैं खाना ना दे? कहिन का हम तो नौकर है जौन तोका हम खाना दे, हमरे भूख लागे बहुत तेज से, खाना ना दिए हमें। तो कई दाएं बताए, जब तक खाना ना पाए तो हमका बताओ, अगर हम चलते तो चाप खाना बनवाए दो उसमें। अरे उठते उठते मान तुरंत चला जाबा ट्यूशन हाल दे, हमका बताओ खाली ना होता है। उठी थी तब सबेरवा, लेकिन देर होए लागत, हम चला जाए थी, का बताई। रो दिन, रो दिन, रो दिन, रो दिन। ए जलेबिया, कहाँ बाटे? निकल बाहरे। रो दिन। चिल्लात है? का ते काहे खाना ना बनाऊ? अरे खाना बनात रहे। अरे तो का भा खाना? खत्म होइ गया। अरे बाटे तो अपने से तीन जने, के खाई ले खाना? अरे खाए खाए खत्म कर ले हो जाबा। अरे बाटे भगवान तीन जने, तीन जने के खाई ले, के खत्म कर दे साल दे। अरे का हम ट्यूशन करे है, अब खाना पाए ना सुबह से बताओ रहन, और रोवत है फालतू में। बनात रहे, अब के खाए खत्म करे हम ना जाने। वो दिन काहे खत्म है ग्राम में बात है। अरे बनात रहे, खत्म हो गया, का करी? अरे तो थोड़ा बनाई ले तू, इनका खियाई दे तू, बताओ सुबेरे भूखे बाटे ने। अरे एको पैसे तोरे बुद्धि बा, रस के बने खियाई दे तू इनका। का करी, हम खाना बनावे आई हुई है? खाना बनवे भी ना आए हो, तब किधर भी आई हुई है? का करी, एक दाईं तोका बने खियाई, एक दाईं इनका। अरे काव बनवा तू पूरा दिन में? खीर बनवा तू, पूड़ी कचौड़ी बनवा तू, कुल का? काव बनवा तू, जरा बैठ गई है। जौन कहा तौन बनाई थी। तू तो एकदम हिकनी पहलवान हो गई हो। का हिकनी पहलवान बनाए बाटा? बिना खियान पियाए लंगूर बन के घूमत है। अरे तो घूमत है तो कहाँ घूमत है? कहाँ घूमत है हम ये? अरे हम बहुत काम करे जाए थे, लड़के एक बाटे पढ़ा था लिखा था अपन, यही रखे देखभाल करेगा, केकर सारे छोड़ के आए, केकर सारे छोड़ जाए कल लड़के के। लड़कियों खाना पीना बनाई देत ही, तो हूँ खाना पीना बनाई देत ही। देखा तो बहुत खियाए पियाए दे हो, चुचुक के नेनुआ हो गया है हमारे यहाँ से। का करबा, बहुत खाए के जौन है, हट्टा कट्टा बन के का करबा, कहाँ मर्दानगी देखाउबा अपन? नेनुआ ही निक लागत है चुचुक के। तू हमरे भाई साथे एकदम सौतेली माता के ना व्यवहार करते हो, हमरे भाई साथे को। अबे कहाँ सौतेली माई वाला सिस्टम देखे यहाँ? अच्छा, अब देख तो अगर तू ट्यूशन जाए लगे, पहले हमका जगाए दे। अब ये सब बनाइए तो टेढ़े बनाइए खाना, लेकिन बिना खाए जाए फिर स्कूल। ठीक बा। ठीक है? बनाई दे, घंटा खाई चला जाए। अरे ये सब बनाबू, टेढ़े बनाबू, लेकिन बनाबू जरूर। हरामजादी, तोका सोचे के चाहे, एक के तोहार दुलरुआ देवर है, एका समझाए बुझाए रही, तब तू परेशान हो एमे। कमाई धमाई तो बा नाई, दुनू जने बैठे बैठे मुफ्त के रोटी तोड़त है। अरे तो कमाए धमाए थमाइन लइ आवत है। बिहान इनकर शादी बियाह हो जाए तो अपन मेहरारू लड़के बच्चे लेके अलग हो जाई, फिर का करब? अरे का करबा, अब भाई फर्जो निभावे के पड़े, बड़वार भौजाई ही इनकर तू। अब एक दुलरुआ देवर बा, का करी, खियौबे न करी इनका लड़िया के। अरे खियाओ पियाओ जात बाटे, का भूखे मारत ही? हे हो, हमरे नैहरे फोन करा, हम तोसे उबियाई गए, हम जाब नैहरे। अरे काहे का, काहे नैहरे जवाई हो? हम एकदम उबियाई गए तोसी से ऐसे। हेलो। के बोलत है? अरे हम तोहार दामाद बोलत बाटे। इज्जत से बोला रख के, का बोलत है अनाप शनाप? अरे का अनाप शनाप बोलत है? अरे जौन बतावे के बा सही से बतावा ना। अरे तो बतावत है, रुक जा, परेशान ना हो तू। का रे सीतारामवा? अरे तोहार बिटियो पहाड़ ठेलत बाटे, ये तो भागे वाली बाटे। अरे जल्दी आओ ना, कट के मर जाए के तो ये। जानत हा बाबू, ये हमसे कुल करवावत हैं। का कहत हैं? लितरी गोबरी पूरा घरे दुआरे काम, गोरू बछरू के जौन है खाना पानी कुल करवावत हैं। का जनी का जौन है तोसी मार गीला चौवाला का धई देत हैं। काय मारे हो? काय मारे है? काय मारते है? बताओ। हाँ? काय है? वो देख ले। काय मारे? मतलब हमरे बिटिया कमजोर से झगड़ा समझ कर यार, तू सब। हाँ, यहू का यार। काय मारे हो? काय मारे है? बतावा। हाँ? आदमी है। अरे, झगड़ा करता है यहाँ। तू झगड़ा करा है यहाँ। हाँ? काय मारे? बताओ, काय मारता है तुझे? ठीक बा। बिटिया के बाप है, क्या मतलब थोड़ा दब दिया रहा है? केस कर दे, बता दे, दहेज प्रथा पे का बता दे। अरे, भाग जा, जाएंगे तो भाग जा, जा, जा अपने बिटिया लिया जाएंगे से। अरे यार, यार, ये कितनी औसम है। जा, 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 लिया जा, अपन देख लिया। जा, लिया, जा। देख लिया, एका बता दे भाई। हाय गाइस, आज का जो वीडियो बनाया गया है मेरे साथियों, ये मनोरंजन के लिए साथियों वीडियो बनाया गया है और मैं चाहूँगा ऐसा जो आज वीडियो के माध्यम से दिखाया गया है, ऐसा किसी के साथ ना हो, यही चाहूँगा। इसीलिए इस चित्र को दर्शाया गया है। और हमारे भारतीय पेंटर पट्टी चाचा जी। मैं भारतीय पेंटर पट्टी, मेरा यूट्यूब चैनल, आप लोग लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए। हमारा नया किरदार आए हैं, अपना परिचय दीजिए। मैं लक्ष्मी कॉमेडी प्रतापगढ़। बस भाई लोग हमारा सपोर्ट करिए और इस वीडियो को बनाया गया है, ज़्यादा से ज़्यादा लाइक कीजिए, शेयर कीजिए, कमेंट कीजिए। बाय बाय दोस्तों।